अरे, केसो? ए रा भाई, घास कैसे चुआरे ले आ गए? का साहब? हमें यार देखे में फेर होता है कि वहाँ जौन बोल रहा तू ही नहीं यार। नहीं साहब, हम तो, कौनो बात में का साहब? ना, हमें ला तोहरे एको भाई हैं जोड़वा का। हाँ, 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 हाँ। चूतिया समझे का? एक जाना, शांति से किस्त जमा करा और नखड़ा ये चले ना जाना। एक बात सुना भी तनु। हाँ बाबू। अब समूहे से पैसा उठा के बेटवा, हाँ। तोहका साइकिल खरीद दिहे। हाँ बाबू, ठीक बा। और समय सब पढ़ाई चला जावा के। चला बाबू, ठीक है भैया। अब एक्को दिन नागा करबा ना, तो जान लिहा गाड़ी तोहरे फलठा से मारब। और एक ध्यान दिहा। हाँ बाबू। पूरी व्यवस्था तोहार कई दिहे है। और जानत है? हाँ। अब समूहे के पैसे उठाइन है। और चलत है, 1 किलो बकरा लेबै। हाँ। ओकरे बाद थोड़ा टानिस लेबै। हाँ, ले लिए। ओकरे बाद थोड़ा एंजॉय हो जाना। हाँ। बियर सियर खरीदबा का? नहीं राजू, तुहू समझता नाई। हम कहे ना, हाँ, कि कपड़ा तोहार खरीदे है, झोला में धई दिहे है, बाइक एक ले ले है। और आराम से बेटवा मेहनत से पढ़ा, नौकरी चाकरी पाई जाबा ना, हाँ, तोहार बियाह करब, जवने राजू एकदम गुलाब कली के न्याय पतोह लियाउब। ए बाबू, अपने भी हम थार ले चलब, थार। अरे ससुर, जब नौकरिये पा जाबा थार, अब बताई नौकरी कर ले, पुलिसे के ले। पुलिसे के? हाँ। अरे ससुर, बरधा पेल नौकरी ना करे, बढ़िया से पढ़ लिख इंजीनियर फिंजीनियर बनबा कि पुलिस होबा। मन से पढ़ाई करे के बेटवा। कहो बाबू। का बेटवा? पैसवा कहाँ जमा करबा? कौन पैसा? अरे समूहिया वाला। ससुर, पैसा ना बाबा जी, घंटा जमा करब। लिहे बाटी ने, जमा उमा ना करब, तू देखत रहा। ओ बाबू। का बितनू? सुने रहे कि उन्हें बिना पैसे लिए घरे से नहीं जाते हैं। अरे राजू, जवन जवन नखड़ा करब ना, हाँ, कि उनकर से गड़िये फाट गया, पैसे आने अउबे न करिहैं। तू चला चुम्मार घरे बेटवा। ए बितनू हो। हाँ बाबू। चला, पहुँच गए घरे बेटवा। यह एक साइकिल जान लिहा ना। हाँ। अरे तो यार, बहुत तगड़ा चला तू साइकिल। एक काम करा। हाँ। तू जाते घोट पानी लियाउ तो बेटवा। बाबू, हम जात बाटे खेले। खेले? हाँ। जा खेलियो, जा, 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 जा। रच के आराम कैले, साइकिल चलावत चलावत गांड फाट गई। रच के आराम कैले हो, थकाए लग गए। का हो कक्का? का डंगरा? नई साइकिल लिहे का? हाँ राजू, एक ठे साइकिल लिहे, जेकरे दुआरे जा साइकिल मांगे, दूर दूर आए लेत रहन जाना। हाँ, सही। तो यही के नाते हम कहे पैसे के व्यवस्था भवा बाटे, एक नई साइकिल खरीद ले। और बाटे सब ठीक ठाक, तबीयत पानी बढ़िया बा तोहार? समूहिया उठा के लिया है का? हाँ यार, के समूह उठा 1 लाख के। अच्छा, ए, 1 लाख के लिए गाड़ी ले ले होता है। नाही यार, एका जानत बाटा साइकिल खरीद लिए, गाड़ी खरीद लिए, पेट्रोल भरावे के होए, 1 लाख रुपये लिए जानत है, एक दिन के हमार 500 रुपये खर्चा है। हाँ। बिना मुर्गा मछरी के हम खाइत ना संझा के, और जानत है बिना 70 वाली के, तो चाहे समूह भर पे आवा, चाहे जिन भर पे आवा। समूह भरब यार, काहे के ना भरब, तोसे का समस्या बाटइ? ना, हम सुना पहुँचे, का थे साइकिलिए देते जात रहे बजारे। बजारे? हाँ। ऐसन भैया ना, हाँ। साइकिलिए के मालिक हम ना है। तब के है? बितनुआ है एकर मालिक। ए राजू, घरे के मालिक तू है, साइकिल के मालिक कैसे बितनुआ है? असल बात बितनुए बिदे साइकिलिए खरीदे है ना। उही के नाम निकारे है का? उही के नाम निकारे है, तें नाते उही मालिक है, जाओ से मांग ले। कहाँ बाटे? उही के अब खेले। एहरा ये बे? हाँ यार, एहरा ये बाटे, पकवा जिन, जा भाई, जा, जा। ठीक, जात है। साइकिल निकारा दे नाई बाटे, अब ऐसे सुन ना, ये साइकिल मांगे चला आए न। बस के आराम कैली। देवरा धोड़ी चट्टन बा, हमरे धोड़िया में बत्ती से भी लैम बा। का हो बितनो? का हो? राज, तू का हुआ करत है? देखना बाटे। अच्छा, बैंड पार्टी में जा भी प्रैक्टिस करत है। ठीक है? राजू, साइकिल देता जात रहे बजारे। साइकिल के मालिक है, हम ना बाटी, वहाँ बाबू हैं। राजू, तुसे कौन नौटंकी फाने है? तोहरे बाबू लगे गए, कहथन बितनुआ, बितनुआ के लगे आई है, कहथन हमरे बाबू है। जात है तोहरे बाबू लगे। ए, देखा, सोइन। काका, ए काका, हाँ? उठबा? का भरे बचइया? पहले ई बतावा, साइकिल के मालिक है के? साइकिल के मालिक बितनुआ है। बितनुआ है। बितनुआ के लगे गए, कैसे हमरे बाऊ हैं? यार, एक तो नई साइकिल खरीद के लिए आए और नगद 5000 रुपये गिने हैं और आज मुँह उठा ला के चला मांगे। अबे देखा, साइकिल देब ना, ओकर लिया है, ओकर पूजा पाठ होए, ओकरे बाद साइकिल मिले। अबे हमरे माई गई बाटे बाजार, आए तब वो पूजा पाठ करे, तब तुम्हें साइकिल मिले। ये जा। बतावा, जब हमरे हियाँ जात रहा, तब एक दाईं मांगत रहा, दे देत रहे। आज नान साइकिल लिए, तो अपने दाईं कैसे कहत है? अब तू जिन दिया भैया ना, अब हम तोहार मांगे नहीं आओ, तू जा। अब काम न लागे ना? नाही यार, ना काम लागे, जाता। ठीक, जात है। आ, पकड़ पकड़ के, एक काम करी, पहले साइकिल ले जाए, चोरा के धइ दे घरे में। नाही त जे इने आते आए, "ए भैया, ए कक्का साइकिल दे दिया।" नहीं, ये साइकिल है भाई, ससुर कवा के 3 किलोमीटर हम चला के लिए आए, पहुँच जइहें मुँह उठाए मंगा। अब एक सरो बड़ी विपत हो गई, कल चली पहले हम घरे में धरी, ना जे इने आते, नहीं देख देख अइहें मांगे लगे हैं। पैसा लेके लाई लेंगे और जब किस्त का जमा करे के पड़े ना, तब फोन उठाइए ना, जमा ही करिए। चल थाई बिना किस्त ले आइब ना आज, चाहे जवन हो जाए। हमार साइकिल रहे, चला आवे रोज मुँह उठाए, मांग साइकिल के दे दे, दे देत रहे। आज हमार नान आज साइकिल गए मांगे, हमें दुआरे, अपने दुआरे से कहथन, "चला जी साइकिल ना आइने," दौड़ावत रहत गए। आवे मांगे काम न परे, अइहें बताए। ले हैं समोहिया से, इनकरे गाड़ी में दम बा ना समोह जमा करे के, आई थे। कहो हे भाई। हाँ? कहो भैया, ई कार दिलजानी घर कहाँ पर है हो? यही अगवे ते है। अच्छा भाई, चलो ठीक बा। ये का था, कौनो काम वाम रहा का? अरे यार, समूह ले हन भाई, कितना दिन जमा ना करत हन। अच्छा। भाई, लेके तो लई लेत जाइए, और फिर ओकरे बाद हम जब फोन करब, फोन न उठाइए, तो हमें घरे घरे आवे के पड़े। ये इनकर से जा जल्दी, ये घरे बात बात अब देखे बाटे? भाग जोग जी, हाँ। चला ठीक भाई, जल्दी जा। धन्यवाद भाई। जा, जा। कहे रहे ए पतोहिया, जब छाह चला जाए, तो कपड़ा लिया घामे फैलाए दे, लेकिन सुने से नाई। देखा, अब भियान हमें जाए के बाटे बर्थडे में, और इतने प्यार से सढ़ुआइन हमार बुलाए बाटे, "जीजे आया, लड़कियों के बर्थडे बाटे, तोरे हाथे केक कटाऊ।" बाबू हो, अरे? समूह वाले आवत बाटे। समूह वाले आवत हन? हाँ। भाग, भाग, भाग। ए, ये दिलजानी घर है? अरे, सरवा जी, ये भी ऐसे नहीं क्या रे बा? ए भाई, ए। तो इनकरे घरे केहू बा ना क्या हो? ए भाई, ए। इनकरे घरे केहू बार जी ना का। उठो, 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 उठो। अरे यार। ए। अरे, तोरे घरे केहू ना का? सरवा पागल है तो एक काम करी भाई, अबे मार मुरुआई जाए तो हमारे ऊपर जाए भाड़ में। ए, अरे भाई, एक काम करी, हम हट ले, पतली गली से हम निकल ले भाई, अपन ये जाए। ऐसे नकल करे। एक हमरे भैंसिया जवन है, एक दाईं कोयर डाय देत रहि ना जात तुरंत से। दुनिया के भैंस एक दाईं डाय दे चलावत, खइहे 2 घंटा ले, लेकिन हमरे भैंस है, डाय के आवा, फिर यार बनक ले जा। सरवा उबिया के बाप का था बेच दे, बेचता नहीं है। चली भाई, निकर चली, नाहीं तबे मार मुरवा जाइए, नाहीं चक्कर में भाव फंस जाब, जान लियो जा, बड़ी दिक्कत। का भाव? लेके ना किस्ती है। अरे भाई, उनकरे घरे केहू बा ना, एक जने बाटेन, वो भाई हमारे यार मारा ही हो रही अटका है ना, एकदम भाई जीभी जीभी उल्टी गई बा। अब भाई मऊ भाग ले, ना तब जुटाए, अब जस लागत हो मऊ उन चपाई है, भाई जाना। राजू साहब, तू डरा गया। डरा गया? नकलची बाज है। नकलची है भाई, केहू ऐसे नकल बने, जीभिये भाई चलत दिखाई दे, तुम्हें न विश्वास हो। जानत है, ऐसे मतलब गाँव में बहुत पैसे धुआ लेबे, जे जात मांगे एक एक नकल कर लेत हो। तू भाई पड़ोसी है, जानत होबा, एक काम करे, जाना, चल हमरे साथे भाई, गाड़ी बल को ही खड़ी कर देत है, उ जान नहीं पाए, आराम से ऐसे हमसे धीरे से चला जाए। चला, कोरो रख दे। हाँ। ए, साइकिल लाई है ना, पड़ोसी है इनका। चला भाई, आवा। चखाई थे। आवा साहेब। अरे समूह एक किस्त ले, एका ना जान दन शराबी केतना बड़ा कलाकार बाटे। अच्छे अच्छे हम चूतिया बने पठाई देई। यानी कि न्याय का जनी केतना जने बने ना, आगे पीछे पैसा मांगत है, पैसा शराबी दे देता, पैसवा शराबी दे देता, पैसवा। ये रे घसिए उचार दे, नाई सरवा देखे फुहा लागे, नात बात आवत है त। आवा भाई, आवा। चला साहेब। अरे यार, कहो। हाँ? अबे ती भाई देखे उल्टा रहन, कहाँ गायब हो गया? देखा साहब, कहन बा नकलची बिया बाजबा। ओकरे जान ला, कहियो नकल आवत है। साहब, वो देखा, वो निहुर घास पारते है। देखा तब था यार, ना? उहे हमें लागत, आवा, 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 पकड़ आवा, ले तुरंत पीछे से। आवा। तो मोरी ननदो सैया, नु, नु, नु। कोनो अकिलिया बतौ तू मोर ननदो सैया, नु, नु, नु। अरे! केसो? ए रा भाई, घास कैसे चुआरे ले आ गए? का साहेब? हमें यार देखे में फेर होता है कि वहाँ जौन हो रहा तू ही नहीं यार। नहीं साहब, हम तो कौनो बात में का साहेब? ना, हमें ला तोहरे को भाई हैं जोड़वा का। हाँ, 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 हाँ। चूतिया समझे का? एक जाना, शांति से किस्त जमा करा और नखड़ा ये चले ना जाना, लेत के जाए तब ऐसे ना है नखड़ा बनाऊ तो। कहो चलो साहेब। दो चार किस्त तो पहले। ए साहेब, तू तो चला गया रहा। चला गया रे, देखा। ए हे साहेब, रुको। का हो पटीदार, खूब निभावा था पटीदारी। हाँ, साइकिल तो है ना आए दे, तो साहेब तो चला जात रहन, तोहा लिया क्या दिखावे भी दे ना। ए, देख, सुना, साहेब साइकिल दिए लिए ना, उससे मतलब ना बे, 2000 किस्त पे भाई दे, हम जाए, जाना हमारा वो काज होता है। एक बात सुना, पटीदार जैसे न दुश्मन, पटीदार जैसे दोस्त। कौनो काम बझे न, तो साहेब न अइहैं, हम वहाँ पहुँचब। कहे त साइकिल दे दिए त ना। चला, लेकिन तोसे बाद में मिले। ए भाई, ये शहरी क्या है, बैठे है, तू का करत है, का पहले मैं बताई दे। कहत है साहेब ना, पैसवा बाटे ना साहेब, अब की हफ्ता ले ली है। साहेब ने ले जाए। ना देखा। तोहार का यार गाड़ फाटत। अरे यार, उनकर बात छोड़ा, पैसा साहेब बिना ले जा, साहेब से। जाने? पैसो बिना ले जाम, 2000 रुपये दे यार, हम लपस जाई। असल बात साहेब ना, उ दिलजानी बाटे ना चले गए हैं साहेब, नहीं है रे, घर में ताला लाग बाटे। साहेब झूठ। दिलजानी नहीं है? ना साहेब, गए दिल हैं। जानत बाटे, दिल जानत है ना? हाँ, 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 साहेब। पैसे तो चला। ऐसन में साहेब ना, हाथ जोड़त है साहेब, अब की जाए, अब की हफ्ता अब की ना भाई, दे पैसे यार। मान ला, ओमे 10-20 परसेंट माफ कइ दे होत ना, लेकिन जवन तोहन नखड़ा से ना, ए राजू, एको परसेंट माफ करे लेना। चल हटा, पैसे दे। ए साहब, चला जा, अब की दा, हाथ जोड़त है साहब, अब की हफ्ता में साहब दोनों हाथ गोड़ जोड़े काम न चले। देखा, तोरी नाई नहीं से 36 जन दिन भर मिलत रहते हमसे हाथ गोड़ जोड़े वाले। ए साहेब, आई गए, जाना साहेब, पैसे। मैंने ले जा जे, ऐसे नकल दिखाए, ऐसे। अरे राजू, हम जानत है कितना बड़ा नकलची है, चला पैसे दे बस। तोहार का गांड फाटत यार, हम जमा करी चाहे ना, तोसे का मतलब? हमरे दुआरे से हट जा, हट जा, हट जा हमरे दुआरे से। हमें कौन चला जा हमरे दुआरे से, तू हटा, हटा, हट जा, हट जा हमरे दुआरे से। चला जा भाई, नाहीं तब हमरे नाते दुश्मनी होइ जाए तोहर से के, लेकिन भाई चला, मैं किस्त दे जाना। ले लिए साहब, अबकी हफ्ता क ले लिए मोर साहब, हाथ जोड़त बाटी जाना साहब, बहाना है। यार, हाथ जिन जोड़ा, 2000 रुपये, अब 2000 देम तोहर का जात है? अरे साहब, 2000 का, घरे में साहब 2 रुपये ना बाटे। चला भाई, पैसे तो जाना। ना साहब, एको रुपये घरे में ना साहब, कहाँ घरे में हो चाहे ना, जा कर्जा ऋण काढ़ा, लेकिन हमारे पैसे, चला यार, दे तू पैसे, चला, चला।